ये लदखुआरी कै दादा, अब मारी तुहैं दुई चमाटा। आवा, ये हरियनी आवा उता। तोहका नाई मालूम कि तोहरी मेहरारू का का काम करत या? ये हरियनी आवा, आवा, हम बतावत हई। दुलारा बेटवा, न्यारा बेटवा, प्यारा बेटवा, ओ हमारी बेटवा, बेटवा नाई हो तू। तोहका जनम दई के हम पछताई तो बाटे, ना का तुहैं जनम दिहन हम। मेहरारू के गुलाम होई जाबा दहिजरू के पूत, जा जनतन त तोहर बियाहवे ना करते। बेटवा हो, हमारी बेटवा, कहाँ है आओ बेटवा? दहिजरू के पूते कई दमाद, तोहार सास हरि जाइन, तोहार मेहरारू हरि जाइन। हाँ? अभी हरी जवाइन माने का हुअत बाटे हमारे अम्मा? हरी जवाइन मेहरारू, हरी जवाइन सास करत हई। या बहिनी लोग, आप सबके नाई मालूम, ई हमारी औलाद जवन हई ना, औलाद कम, मेहरी के गुलाम ढेर हई ने। हाँ, मेहरी के गुलाम। या बहिनी, मेहरी के गुलाम बनव, लेकिन वतना ना बनव कि महतारी बाप का भुलाई जाओ। हमरे औलाद त हमें यादे ना करतीन, अपने बहिनी के ना याद करतीन, अपने बापे के ना याद करतीन। ऐसन लागत है वो मेहररुआ कुल होए ओकरे लिए मेहररुआ। कहाँ है रे चिंटुआ? ओ चिंटुआ, कहाँ है? ये अम्मा, पिछवा ताक, पिछवे हम ठाड़ आयन तमिनवे से, ते वहरियन चिंटुआ पिंटुआ करत है ये। हारी आदत गवा नाई ना, पीछे खड़ा होई के केहू भी बात तो सुने लागत है। अरे चुगलखोरऊ, ऐसा काम करबऊ तू? हमारे बात सुनी के अब जाई के अपने मेहरी के बतइबऊ नाई। अम्मा, तोर गलत सोच है, ते चाहे जवन भूक ले, चाहे जवन कही ले, हम नाई जाबै केहू का बतावै, नहीं मेहरी का, नहीं मेहरा का। अरे हमार ददाई हो ददाई, हे हमारे राम, ई भूके कहत है हो, कुकुर बनाई लिया बाटे हम्मै। सही बाटे, सही बाटे, मेहरारू के आवे के बाद बदली जाओ दहिजरू कई पूत। ए, काहे यतना अम्मा चिंतम लागत है ये बूढ़ी है ये? ऐसन लागत बाटे जैसे हमारी मेहरारू नीक काम किहे हई। करिया अम्मा, नीक काम किहे हई हमारी मेहरारू? हमार बच्चा, इतना नीक काम तोहर मेहरारू करे हई ना कि बतावत तोहे हम्मै का बताई, नाज हुई नाज। हे हमरे हीरावा, तुहैं नाई मालूम, अबहिं तक वह भतारी काटा हम्मै खाब नाई बनाए कई दीही, दिन हे चढ़ी आवा। अउर ते अउर जानत है, वही चूल्ही का बैठे लुसरे लुसरे, घुसरे घुसरे, उ खाब बनावतिया हो। जब ओकरे उमरी के हम रहली ना, त जानत हयो, बनाए खवाई के, माजे धुआई के, गाय गोरू के देख के एक किनारे होई जात रहन इतने टाइमवा तक का। अब का करबू अम्मा? जब तोहार पतोह एतनी लुसलुसही है अम्मा, अब दूसर बियाह त ना कर सकित है। नाही बेटा, दूसर बियाह त तुहैं करही कई परी। ई का बात करत है रे अम्मा? दूसर बियाह करबै त कैसे काम चली? जानत है, उ हमारी मेहररुआ बड़ी नीक है, बड़ी। लेकिन हमरे लिए नीक नाई है। तोहका मालूम बाटे, गोड़ दबावे कहेन तो कहत ही तोहार गुलाम होई, तोहार गोड़ दबाइब। और ते और जो खाना मांगेन तो कहत हई, ऐसे ही लुसरे लुसरे घुसरे घुसरे बनाइब। खाए खुआई तब खाओ, नहीं तो भाड़ी में जा। हमरे बिटिया का परेशान करे, बिटिया के हमरे लड़कन के परेशान करे, केहू के ना जिए दियती उ सकून से हो। लेकिन अम्मा, ओका अगर सतैबू, ओका परेशान करबू, त उ का करी अम्मा? केतना अत्याचार सही। हे अम्मा, एडजस्ट करौ ना। आज के अगर तू नीक नीक बनि जाबू अम्मा, त बिहान के वनहू नीक बनि जइहैं हमारी मेहरारू। वैसे हम्मै त कौनो कमी ना नजरि आवत वनका मा। ए अम्मा, अम्मा रे, हमरे भूख लाग बाटे, अब बताओ हम का करी? बताओ ये अम्मा। तोहरे हाथ में थरिया तो बाटे बच्चा, कूच काच के खाई जाओ, काहे कि तोहर भयवा कहत है, हम्मै हमरे मेहरारू में कौनो कमी ना नजरि आवत। अरे रे भैया, ते ऐसे बोले बाटे? आ भैया। देखउ, अब महतारी धिया मिली के हमरे मेहरारू में कमी निकारत हई, कमी नाई निकारत हई, बुराई करत हई, बुराई हमरे सामने। देखउ है, हम लोयल बाटन, लोयल। चाहे तू लोयल रहा, चाहे लोटा रहा, I don't care. भैया हौ, हम्मै खाना टाइम से चाही। देख, तोका खाना टाइम से मिले चाहे ना मिले, ओमा हमरे मेहररुआ के दोष नाई बाटे। अगर ते खाना बनवाई लेते, त सौकेरे खाना तैयार होई जाता, त खाते घर भर लपटियाई। मतलब कि ते अपने मेहररुआ पे इतना यकीन करत है कि हमन के बातें माने जी रहू ना? हाँ, यकीन तो हमके है ओकरा पे, काहे कि अम्मा तोका के तो मालूमे बाटे, उ कौनी किस्म का लड़की है। हाँ, मानित है दान दहेज ना लइके आए बाटी, लेकिन गरीबे घर के हुए तो का से इज्जत तो करे जानत ही सबका। इज्जत? अरे हमारे राम हो राम, एकरे मोतियाबिन न होई गए। हे हमारे राम, मोतियाबिन। दहिजरा के पूते के पता नहीं कि इज्जत क्या का कहत हई। का अम्मा ऐसा काहे घूरत है? हाँ अम्मा, बताई दे तो एका, ऐसा काहे घूरत है ये मेहरी के गुलामी? देख बेटवा, अब तोका चुने का परी, या तो अपने मेहरी के चुन, या तो हम्मे। जानी जाए, अगर हम्मे चुनबे त तोका दूसर बियाह करे के परी, अगर मेहरी के चुनबे त जानी जाए, जानी घर मा मइके निकार देबे, या तो फिर हमरे भागी जाबे। लेकिन अइसन काहे, हमारी मेहरारू त कउनो गलत काम नाहीं करत ही, आ तुहें अइसन काहे लागत है अम्मा, वह गलत है? बाकी यकीन नहीं होत ना, दिन के कै बजत है? 10। आ चल देखाई दी हम तोका कि वो अबहिन तक खाब बनावतिया। चल अम्मा चल, हमहू एक बेरी देखी तौ उ केतनी गलत है, लेकिन आज तक ओकरे में कउनो हम कमी न देखे। काहे कि तोरे मोतियाबिन होई गा बाटे ए बेटवा चिंटू। रतौनी होए लागत बाटे मेहररुआ का बतिया सुनी के। आ हमनी का बतिया के दाई, या बहिनी अइसन ना करा, या भैया अइसन ना करा। भाड़ में जाओ, हाँ नाही ता। ए बहिनी लोग, अबहिनी है सानी वानी चलाइ के आए हैं ने, भैंसी का है, अघारी वारी काच के आए हैं, नहाए धोए हैं ने, फिर बनाई थई है खाब। का करी बहिनी, अब पतोह होई घर के त जिम्मेदारिया त उठाई ही के परी ना। का बताई बहिनी लोग, केतना हम कई देब यहाँ घर के खरती, लेकिन क्या हमसे खुश नाई हुए वाला है। सबका इहे लागत है कि हम कउनो काम के नाई हयन, काहे कि हम एक ठो गरीबे के बिटिया हुई। हाँ? कुछ हुए, किस्मतिया तकवा से नाई सकित बाटे, माई दादा तकवा से नाई सकित बाटे। केतना अत्याचार करिहे हमरे घर वाले। सबर करब, सबर करब, और तो हम कहूँ जाए नहीं सकित है। माई दादा बियाह दिहिन, कहिन ना बिटिया पराई हुआ थई, बिटिया पराई हुआ थई, बिटिया ससुरारे आई। चलो नीक बाटे, बिटिया पराई हुआ थई, एक दाई बियाह कई दिन उनके लोगन के जिम्मा तो खतम होई गए, लेकिन इहार से बिटिया का जिम्मा चालू। नंद कइ देखउ, सास कइ देखउ, मर्द कइ देखउ, यहाँ तक कि चौवा चांगर कइ देखउ, घर दुआर देखउ। लेकिन कउनो बात नाई, हमहू वही एक ठो अच्छे बाप के बिटिया, एक ठो अच्छे माई के संस्कार पाए बाटेन, बाप के इज्जत किहे बाटेन नैहरिया मा। त सास ससुर के इज्जत करब, चाहे कुछ बोल दिए ऊट पटांग, हम नइखा बोलब कुछ निकल लोगनी के। ए चुनुआ का भौजी, चुनुआ का भौजी। का भा चुन्नू का भैया? का भा, कौना बात है का? भला भाई, एतना दिन निकरि आए, एतना गड़ियाइ गए टाइमवा, आ तू अबहिन तक खाब नाई बनाए भाई, का करत रही अबहिन तक? का बताई हमरे चुन्नू का भैया, का हम करत रहियन? अरे हम वो भैंसिया। रहियो चुप, अब ढेर बहाना ना बनाइयो, जानियो। कायदा तहारी बनावे का मन नाई रहत, तहार बीसा वयंग पिरात बाटै तीसा वयंग। का होई गए सासू अम्मा, कौनो बात होई गए का? या हमसे कौनो भूल चूक होई गए सासू अम्मा? बताई दे सासू अम्मा। भूल चूक होई गए बाटे। अये तू पूरी का पूरी भूलत हुआ भतारी कटो। ना का तुहसे बियाहवा कराई देन अपन या बेटवा का। तू हमरे निकम्मा औलाद है, जौन हमेशा तोहरे पक्ष लियत बाटी है। ऐसन लागत है जैसे हम एन्है जनम ना दिहन, तू जनम दिहा बाटी। राम राम सासू अम्मा, का कुल बोलत जात बाटियो? देखा हमें नाई समझ में आवत है। सासू अम्मा क्लियर बतावा ना, हमारी गलती का है? भौजी, हमारी बात सुनो कान खोली के, तोहारी गलती? अरे तमाम गलती बाटे तोहारी, गिनावत गिनावत मनई थकी जाई, लेकिन तोहार गलती ना मराई। भतारी काटो, गरीबवा के बिटिया, गरीबवा के बिटिया, पच्छा के बिटिया, भिखरिया के बिटिया, ठगिनिया के बिटिया। तू ही ठगिनिया का ही भिखरिया के बिटिया हो, दर दौलत देखे ना रही हो कबो। यहाँ आए के देख लियो तो तोहरी आँख फाटी गा बाटे। तू एतनी आलसी होई गई, एतनी अस्कतही होई गा बाटियो कि टाइम पर दुई रोटी ना बनाए के दे सकती हो। सासू अम्मा, मानित है हम गरीब हन, हमारे दादा गरीब है सासू अम्मा, लेकिन ऐसे तू हमन का अपमान नहीं कर सकती हो। अपमान करी तो बाटे हमरे, सच्चाई बोली था सच्चाई। अब तू सच्चाई ना सुन सकत बाटियो ना, त घर छोड़ दे हमार। हाँ, घर छोड़ दे हमारे, अपने बेटवा के हम दूसरी बियाह कई देबै। हमारी बेटवा नीक सुख बाटिन, दर दौलत बाटे हमरे, आसानी से कवारी लड़की मिली जाई हमरे बेटवा के। बकवास करब बंद करब अम्मा, हम नाई दूसर बियाह करब। देखव अम्मा, एक बेरी हमारे बियाह होई गा बाटे, तब अब दूसर बियाह ना करब, चाहे गरीबे क बिटिया रहे, चाहे अमीरे क बिटिया रहे, हुए तब उहो इंसान ही ना, शैतान तब नाई हुए। अरे हमारी दादा, दादा अपने आँखें से देख ले, तोरे मेहरारू आखिरकार करत ही है का? का करत ही है? रोटिये तो बनावती है। रोटिये बनावती है, उ तो हमहू के बिलगात है, लेकिन कै बजे बनावती है, उ देखतौ। करत रही होई कौनो काम, बिजी रही होई बेचारी। अब का चाहत है उ? हैं, का चाहत है? दिना भर कमवे करत रहे, वैसे भी ओका दिना भर हम देखित नाई है, ई करत रहत ही, उ करत रहत ही। जब बोलाओ तो कही ई करित है, उ करित है। कहब अम्मा, इंसान हुए, शैतान नाई हुए, गदहा नाई हुए, दिना भर वैसे काम करैबू और कहबू ऐसा नाई हुआ। काहे दया। देखियो, देखियो, एतना फटकार लगाई है, तब तुहैं इज्जत दिया चाहत है। तब बतावा, तू नीक हौ कि वो नीक है? भैया, तू कान खोलि के सुन लियो, हमें ई भौजी नाई चाही, हमें दूसर भौजी चाही। तोका दूसर भौजी चाही? आय, हमें दूसर भौजी चाही, हमें ई भौजी नाई चाही। लेकिन हम कहित बाटे, हमें दूसर मेहरारू नाई चाही, हमें इहे मेहरारू चाही। तोहरे लोगन के दूसर भौजी चाही, त जाओ लइ आवा, लइ लियो रुपया पैसा, खरीद लावा। अरे हमारी मैया हो मैया, दादा हो दादा, कुल ही भिखमंगवा के बिटियावा के वजह से होत है। आज हमारी लड़िका हमारी न रहि गई दादा। 9 महीना पेटे में रखन, पालन पोसन, एतना बड़ा किहन, जवान जुहान, पढ़ायन लिखायन। ना रुआ अम्मा, ना रुआ बेटउवा, नाहीं तोर भता बिटियावा ता हुआ बेकारी, ना रुआ। ना रुआ हमारी सासू अम्मा, हमारी का गलतिया बाटे, हम सुधार लेबै आपन गलतिया। तू आपन गलतिया सुधरबू? आय? सुधार पाइबू आपन गलतिया? ता जा, चली जा, हमारे घर छोड़ के चली जा। देख है अम्मा, उ घर छोड़ के जाए चाहे ना जाए, वोसे तोका नाई लेन देन बाटे। आ दूसरी नंबर हम कबो बियाह ना करब। हाँ नाही, तब हमार मेहरारू हुआ त मेहरारू हुआ। तैं छोटकी, फिर अपने से रहे के होई त हमरे घर में रहे, नहीं फिर चली जाए हमार घर दुआर छोड़ के, टूट ना डारे आवा कर हमरे घर में। आ तू, चुनुआ के भौजी, हमार बतिया सुनाऊ तऊ। तू ऐसा है, ऐसा हमेशा माफी ना मांगाओ। तू अपने आप के केहू से कम्मई ना समझाओ, जानियो? भले गरीबे का बिटिया हुआ, लेकिन एकर मतलब ई नाई बाटे कि सब तुहें सताई, सब तुहें परेशान करी। तोहार माई दादा तोहार हाथ हमरे हाथ में जब रखे रहिन ना, त बड़ा उम्मीद रहा मन है। जानत है, इहे कहे रहिन, "बच्चा, हमरे बिटिया से गलती होई त माफ किहा बच्चा, जानित बाटे, जानित बाटे, नादान है, गलती होई जाई, लेकिन आज तक तोहार एक्को गलती हम पकड़े नाई है।" तो तू अपने आप के दोष दिया बंद करो, गरीबे के बिटिया, गरीबे के बिटिया। हाँ, मानित है, मानित है हमरे माई के, हमरे बहिन के गलती है, काहे कि जब से जन्म दिए हमारे माई तब से जानित है इनके लोगन के, जब से होश संभारे हैं तब से जानित है। मतलब कि तू हमनी के कोसत है यार? अरे बेटउवा, ते हमनी के कोसत है यार? हाँ, और नाई तब का। हे अम्मा, तोका का लागत है? उ गरीबे के बिटिया होय तो ओका हम छोड़ देबै? अम्मा रे, आज से पहिले हम कुल देखिया बाटेन तुअर, ते कौने किसिम का इंसान है ये, लालची कहूँ का। हम कमाइत है, बाप हमारी कमात है, एतना एतना खेत गल्ला वल्ला हुअत है, लेकिन तोहर पेट ना भरती। का दान दहेज लिहे तोहर पेट भरी जाई? आ कई दिन खाबू? एक मेहरारू हमरे बाटी, एक ठो और ले आइब, त दूनो मिल के तोहर झोटवा उखाड़ लीहैं, त का कर पाइबू? ऐसा ना बोलो, हे हमरे चिन्नू का भाई, ऐसा ना बोलो। तोहर माई हुए, तोहर बहिन हुए। पकड़ा भला भाई, तुहू है, बहिन हुए, माई हुए, त का मूड़े पर चढ़ी जइहैं, हाँ? तुहू तो हमार मेहरारू हुआ। लेकिन फिर भी वो तोहर बहिन हुए, तोहरी अम्मा हुए, ऐसा ना करो इनके लोगन के संगरिया, बुरा लागी, बुरा। तोहारी काऊ, तोहारी काऊ, तुहे बुरा लागत बाटे, वकरी काऊ? बर्दाश्त कर लिया भाई, हमारी आदत है, आदत है हमार। तोहारी आदत है ना, तन्हे लोगन के आदत बनावे के परी। अब हम यहाँ घर मा दुई अखिया ही ना चले दियब। का सोचत हयू? का सोचत हयू अम्मा? झोटवा के अपने याद करत हयू? बड़ा प्यार से चोटिया अपन बान्हत हयू ना? दुई मेहरारू हमरे आई जइहैं, तोहर चोटी उखरिहैं। दुई काहे, हम चार ठू ले अइबै, ताकि मूड़े में एक बार न छोड़े, कुल बीन लिहैं तोहार। बता जरा, का बोलत है रे? आय, आय? हे भैया, ई कुल का बोलत है यार? सोच समझ के बोला। ए, हे नटुल्ला, तुहें तो भुलाई गए रहन। तोहरा झोटा उखाड़ लिहैं, चार नहीं आठ मिलन से हम बियाह करब, आ तोहर झोटा उखड़वाई लेबै, जानी जाया। भैया, अपने बहिनिया का संगरिया ऐसन करबा? हाँ, बहिनिया भौजइया के संगरिया, भयवा के संगरिया ऐसन कह सकत हई, त भयवा नाई कह सकत हई का? हम तो कहित है, जे सीधा साधा है, ओका परखे कोशिश ना किहौ। अगर वो अपन टेढ़ईपन देखाई दिहिस ना, त फिर जानी जाए। अहिन तक चुप रहेन, तोहरे लोगन के देखत रहेन, काव करत ही, काव नाई करत हई। अगर नीके नीके मिली जुली के रहब, त काहे घर मा टूटे पड़े? आ तू हमारी बात सुना चुन्नू के भौजी, कबो भी अपने आप का केहू से कम्मई ना समझेउ। तुहू इंसान हुआ, एनहु लोग इंसान हुआ, बस पदा अलग अलग है। ये तोहरी नंद हुए, तो ये तोहर सास हुए, तो दूनो जनी के एक समान देखो। इज्जत अपनी ओर से कराओ, लेकिन तुहू का इज्जत मिले के चाही। लेकिन चुन्नू का भैया। चुपाई जाओ, जवन हम बोल दिहन, उ पत्थर का लकीर होइगा। अब तू अपन बरवे देखबू, देखबू अपन बरवे अम्मा। अबहिन तक नाई बोले रहन, काहे कि देखे चाहत रहन तू केतना पानी में जाबू, आय, गटई भर पानी में जाबू या बुड़े जाबू। लेकिन तू चुल्लू भरे में पानी में बुड़ी गई अम्मा, चुल्लू भरे पानी में। ना बेटवा का इज्जत, ना ही पतोहा का इज्जत, खाली खाली पैसा का इज्जत। कान खोल के हमार बात सब जने सुन लियो, यहाँ घर मा आज से गलत काम नाई होए के चाही, खाली खाली सही काम होए के चाही। हाँ, हाँ, ठीक बाटे। अब नाई कबो कोसब तोका दूसर बियाह करिया का। लेकिन हमार बरवा हमें बड़ा प्यारा बाटे। एका ना उखरवाया बेटा। लोगन का चाली पता चली कि अब कौनी मेर का चाल चलत है। चला अब हटा राही माई की, बहुत होइ गए सास पतोह नंद के बीच में पड़ब। अब जाइत बाटे हम अपने राही। हाँ ठीक है, ठीक है, जा, लेकिन आराम से जाए, जा हमारे बच्चा। आखिरकार आज एका होई का गए रहा? एतना दिन से ई बतिया कुल अपने मन में दबा के रखे रहा का, आज बोल ढारी? ए अम्मा, हम्मै तो लाग भैया आज हम्मै मरबौ करिहैं, लेकिन मारिन नाई। हमरे ख्याल वार्निंग दई के गईन हैं। अब की जो हमरे कुछ करा जावा जाई, त पीट बहाई दीहैं। नहीं बिटिया, ऐसन अब की कुछ ना करियो, ना कुछ करियो। ये पतोहिया, ऐसा उदास ही रहबे रे, हंस दे हंस, ऐसन हंस के टार दे कुल बतिया, ऐसन लागी तो का मजाक भय रहा, सपना समझ ही कुल। पूरी हाँ, एक नाई 4 घंटा ले खाना बनाव, आराम से बनाव, आराम से, देखा तो इतना जारी ली। भौजी हो, हमें माफ कर दिया, हम तुम्हें गलत समझन भौजी, हमारा तो एक ठो परिवार होई, फैमिली होई भौजी। हाँ, हमरे एक ठो फैमिली होई, परिवार होई, हमन का इज्जत बाटे। पतोहिया गुस्सा उस्सा थूक दे, एक नहीं 4 घंटा में खाना बनाओ तो का ना क्यों कुछ, लेकिन खाना तनिक जल्दी बनाए, हमरे भूख लागा। हाँ, ठीक है सासू अम्मा। ये हमारे पतोहिया तोका साड़ी चाहत रहा, साड़ी नया, चल तोका साड़ी हम खरीद दी। अब भौजी तुहे हम मेकअप कई देबै नीके नीके, तो सुंदर और लागे लगबो, ऐसे गोरहर तो है ये हाँ। रे हमारे ददई हो ददई, हमारी अम्मा सुधरी गई, सुधरी मनऊ लागत। सासू अम्मा रुक जा, तनी बा खाना तैयारे होए वाला बाटे, खाई लिया दुनो जनी त जा। एतना सिफारिश करत है रे पतोहिया, त रुक जाई त बाटे अम्मा, कौन बड़ी बात है? एक नहीं तो 4 घंटा लगाई के बनाओ खाना, हम ही बैठी रहबै। बैठ जा रे चुन्नुआ, बैठ जा। हाँ, तबे अब तू आराम से बनाओ पतोहरानी, खाब, हमरे इंतजार करीते है। अरे दादा, दादा, हमारे कान काहे ई जियरा धक धक, धक धक, धक धक होए लागा। का बताई ददई, आज से पहिले अम्मा से ई मेर के बात नाई किहे रहे। हैरानन त बहुत है, लेकिन इनका लोगन का सबक सिखावे बिना त जरूरी रहा, नहीं तो आज का यस करत रही, बिहान का और कुछ कई ढारत। आप सबका हम का बताई बहिनी, हमारी अम्मा जवन हई ना, बड़ी चालबाज रही, एक नाते वन्हे सबक सिखावे के रहा। हम मना हमई लागत है, हमारी चाल कामयाब होइ गा बाटे, अब मिली जुली के रही। वैसे इतना दिन से अपने अम्मा से ऐसन बात नाई किहे रहेन ना, अचानक बात करत रहेन, ऐसन लागत रहा कि अब हमारे दिला मुँहा कहीं बहरवा निकरी आई, लेकिन संभाल लिहेन अपने आप। का करी, मेहरारू वाली ना कह सकत रहेन, ना माई वाली, ना बहिनी वाली, एक नाते सबके सिखावे का परा बाटे सबक। अब सिखिए त सिखिए, नहीं दूसरा कदम उठइबे। हाँ, और हाँ, आप सबसे हम यह कहे चाहित बाटे, चाहे गरीब हो या अमीर, इंसान तो इंसान होत है, बस इंसान के इज्जत करब सीखे के चाही मनई का। बहिनी लोग, भैया लोग, यह वीडियो का मतलब यह रहा कि कबो भी केहू के अपने आप से कम ना समझे के चाही, हमेशा सबके रिस्पेक्ट इज्जत करे के चाही, हमेशा सबके मान सम्मान दे के चाही। नाई हम कही था अगर सामने वाला आपके मारे गरियावे तब उनके रिस्पेक्ट करे के चाही, मुँह तोड़ जवाब दे के चाही। हाँ, हम इहो कही था बाटे। का बताई, अरे बाप रे बाप। लेकिन बहिनी लोग, जवन भई तवन नीक है भाई। आप सब चैनल के सब्सक्राइब कइ दिया जावा जाए, वीडियो के लाइक, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर करा जावा जाए, बेल आइकन दबाई दिया जावा जाए, बेल आइकन। और हाँ, आगे के वीडियो देखे के ना भुलावा जावा जाए। ठीक है, बाय बाय, टाटा। फिर मुलाकात होई ऐसा इंटरेस्टिंग मजेदार वीडियो में। तब तक के लिए बाय बाय, सी you.